अरे हरत्या राजू, अरे हरत्या छिनारी, कितना बढ़िया माल देखत ही, देखइ नाहीं देते है तू। अरे सरवा, हाय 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 जवानी। बिलाई गया सारे, और मालिक से मिले जाबा। कहाँ बिलार बोलता? तो सरवा डमरुआ है, बिलरवा नाई बोलत है कि सरवा ई का करे आई है। रुका सारे, बैठ के हमही देखत है तू का करे आई है। हाँ, ई कहाँ बिलार बोलत है? अरे सरवा, ई तो डमरुआ आया है, लेकिन ई केस बिलार से बोलत बाटइ? लागत है हमको बुलावत है क्या? रुका देखी ते केथे खातिर बुलावत है। देखा सारेन के, आपसे सारे नैन मटक्का करता है। करा सारे, हमका मजा आवतइ बे। देखी तुझे का का करत है। अरे सारे आओ, माई मारे ना, साड़ी पहिन ला। अच्छा, अच्छा, साड़ी। हाँ, हाँ, ठीक है, आवत है। जल्दी, जल्दी आओ। साड़ी निकाल ससुर। हाँ, हाँ। अबे काम कर, भाग। हाँ, हाँ, हाँ। भाग सारे। जना बचिए। अब केथा खातिर बोलाया, बतावा? यार, एक काम करा। हाँ। आजकल टाइम नहीं पास होता है। हाँ। आवा चल, लौड़िए बाजी के आई। 10 साल नहीं कहते, हमका लौड़िए बाजी करे खातिर बुलाया है। और का? अब घरे से निकल गए ही, चले चलता ही। ओइसे अगर घरे जाब तो पीटे जाबे, ना जाब तब वो पीटे जाबे। सही कहता है। हाँ, आवा चली। चला। रुका भैया, रुका। हाँ? यार डमरू भैया, हाँ? तू हमार पहले दो तीन ठो फोटो खींच दा, फेसबुक पे डालब, ढेर दिन से डाले ना यही। चला, तहार इतना वीआईपी, वीआईपी फोटो खींच देब ना। हाँ। जे देखे, हाँ। ओकर शरीर पानी पानी हो जाए। सही से पानी पानी हो जाए। और का? आवा चला। चला। देखा ता कितना वीआईपी, वीआईपी लोकेशन है। हाँ, सही कहा था। देखा ता, टूटी फूटी है, बैठा, बैठा, बैठा। हाँ, हाँ, बैठे तही। खींचा। होइ गया ना? हाँ। लावा देखी। अरे यार डमरू भैया, तू तो बहुत गजब क फोटो खींचे है यार। आए ला ले। अरे यार भैया, अगर हमरे जेब में चवन्नी रुपये होता ना, तो का इनाम दे देत हम, इनाम। ससुर नहीं चवन्नी लेके का करबे यहाँ? उ तो चलबो नहीं करता है। नहीं चलता है? बक। चला ठीक है, जाए कौनो बात नहीं है, हाँ। लेकिन बहुत गजब क फोटो खींचे है भैया। और का? रुका, एका बहनी फेसबुक पे डालत ही। डाला, डाला, डाला। गई। अब आए गई। 172 लाइक आए 1 मिनट में। 172? और का? ला हमका बताया जौन कुछ होई, जितना लाइक आवे, जितना कमेंट आवे, ठीक बा? अरे राजू, तोहार फोटो है, तोहका ना बताओ। हाँ। हाँ। अरे राम हो, ई लड़कवा केतना नीक लागत है और केतना हैंडसम है और अबहीं अबहीं फोटोइयो पोस्ट करे है। रुक जा, एकरे लगे मैसेज करी, देखी रिप्लाई उप्लाई देत है कि नाय। हाय। कहो यार। हाँ? आज कौनी ओर घूमे चल जाए? हम तो कहत ही, हाँ। आज दूसरे गाँव चला घूमे। दूसरे गाँव में? हाँ। सही कहत हा, दूसरे गाँव ना, लड़की बहुत नीक नीक है। हाँ, और का? हाँ। ए यार, हे। का भा? तोरे फोटोइया पे एक लड़की कमेंट करे है, कमेंट। सही, सही? और का? हमका दे। का लिखे भाई? ए? हाँ। ई हाय लिख के भेजे है। तहूँ लिख हाउ, हाउ लिख जल्दी। हाउ? हाँ। हाउ ना, हाय, हाय। हाँ, हाँ, उहे लिख के भेज। हाँ, ला भेज दे। भेज दे? हाँ। रिप्लाई त आए बाटे। चला, कम से कम रिप्लाई त देहेस। रुका, अब एकरे लगे लिख के भेजी कि तू हमका बहुत पसंद है, तब देखित का कहत है। ई अब का लिखे बाटे? हाँ? हाँ, अब का लिखे बा? लिखे आए। बताओ। तू हमका बहुत पसंद है। हाँ? तू हमका बहुत पसंद है। ध्यान से देख के बोल। अरे लिखे, तू हमका बहुत पसंद है। अच्छा, अच्छा। और का? तू हमका बहुत पसंद है। तहूँ लिख के भेज, हमहू तोहका बहुत पसंद करी था। हमहू तोहका बहुत पसंद करी था? हाँ। हमहू तोहका बहुत पसंद करी था। लेकिन हम तो एकर फोटो ही नहीं देखे। फोटोइया जिन देखा ससुर। हाँ। अबे जवाब पे जवाब दे रहा, जवन हो देखा भाई। अच्छा। हाँ। अरे, ई तो लड़कवा हमरे लगे लिख के भेजे है कि तुहूँ हमका बहुत पसंद है, लेकिन हम फेसबुक पे एको फोटो अपलोड ही नाहीं करे ही, तब ई कहाँ हमका देखेस? हमें तो लागत है ई हमरे नमवे से पसंद कइले है हमें। चला, अच्छी बात है, एकरे लगे लिख के भेजी I love you, तब देखी का कहत है। ई अब का लिखे बा, लुबुर लुबुर? लुबुर लुबुर ना लिखा है ससुर, I love you लिखा है। अच्छा, एकर मतलब का होत है? अरे हम तोसी प्यार करी था। हाँ? लेकिन सारे हम तोसी ना प्यार करी थे। धत ससुर की, लड़किया कहे बा, लड़किया। अच्छा, अच्छा। हाँ, हम तोसी प्यार करी था। हाँ, तहूँ लिख के भेज। का लिखी? हाँ? रुक जा, लिखत ही। हाँ। I love you too. I love too का, ई का लिखे है तई? अरे ससुर, I love you too लिखा है। अच्छा। मतलब तू I love you बोलबा, हम तोका बोलबा I love you too. अच्छा। हाँ, हाँ। हाँ। अरे राम हो, ई तो I love you too लिख के भेज देस, गजब होई बा। अब कुछ न करी, सीधे एकर नंबर भेजी, देखी फोन ओन करा था कि नहीं। अब का लिखे बा? अरे ससुर। हाँ? अब तो हद होई, नंबरवा लड़किया भेज देस। नंबरवा? हाँ। अच्छा? हाँ। ले, ले, फोन लगाओ, फोन लगाओ। अरे, अब्बे लगावत है। हाँ, फोन लगाओ। Number copy. हाँ। तुरंत गैलरी में जा। घंटी जात बा, जात बा, जात बा, हाँ, घंटी। हाँ। अरे, फोनवा आइत गवा। देखी उठाई, के बोला था। हेलो। अरे भगवती गाड़ा, कैसे बोलत बा? सारे गुस्साई बात नाहीं कही जाते, हमका दी, प्रेम से बात कही जात है। हेलो, हाँ। एका सारे देखा, पूरा काम हम करे, ई सार लड़की नंबर पाई गवा तो भाग ले हमका छोड़ के। देखा सारे, लड़की पाए के बाद सार बदल जाता है, ऐसे लागत है, देखा। हेलो। के इतना तेज तेज बोलत रहे और अबहीं के धीरे धीरे बोले लगे? अरे, उ हमार एक ठो सार पागल दोस्त है, उ है, अरे, का कहतन बोलत रहे इतना तेज तेज, ओकरे सारे बोले के तमीज ना है, कैसे बोल जात है लड़की से। अच्छा, चलो छोड़ा जाए दे, हटावा, और बतावा। और भले बाटी, आपन बतावा। हमहू ठीक है, यही का होत है? कुछ ना, बस ऐसे घूमत रहे हैं। काहे लफंगा के साथे घूमत है? अरे लफंगा ना होई सार, दोस्त आई एकदम जिगरी यार है उ। और खाना वाना खाई लहू? हाँ, हाँ, हम तो खाए बैठे हैं। अपन बताओ, तो खाए हुए हैं? का हो? हाँ, हाँ। चला यार, तहार तो सेट होइगी। हाँ। अब चला यार, हमरो कौनो सेट करा दे यार। अरे नहीं, नहीं, रुक जा, बतलाई दे अभी। चला यार। हाँ? चला। अरे सारे बतलाए दे रे, कैसो कैसो पटी है। तहार तो यार सेट होइगी यार, बाद में बतिया यार। अरे सारे चुप रहो रे, बोलत बा देखत ही। नहीं, पहले चला। हाँ? चला पहले। सारे फोनवा, हम फोन नहीं काट सकित रे एकर। ससुर नहीं कि बाद में बतिया यार। बाद में? और का? अच्छा चल ठीक है सारे नहीं के। हेलो। हाँ। अबे रखा फोनवा, बाद में बात करी था, ठीक बा? रख सारे। ससुर नहीं के। चल पहले। हाँ, हाँ, चल। सारे, अपनो तहार से मार, मोबाइल दे पहले, मोबाइल दे। मोबाइल के सारे तोर पैसे दे देब हम, ठीक बाटे? मोबाइल ही हमार होई अब। चल पहले सेट कराओ, चल। हाँ, चल। फोनवा कब आए? कहे रहन करब, पता नहीं कब करे फोनवा। तब तक हम बार ओर झार लेई, वीडियो कॉलिंग बतलाब। अरे सरवा, का गजब का माल है। हियाँ रे, हियाँ, हियाँ। सारे कहाँ उमा भागा जाते, हियाँ आउ। का भा? देख सारे का गजब का माल है, देख। अरे, बहुत मस्त माल है यार, चल, चल। अरे मोरी माई रे, तहार जुगाड़ होइ गया है ना, अब हमरो जुगाड़ होइ जाए। अरे सरवन देख, इधन कवन है जौन हमरे बिटिया के रुमवा खिड़किए से झाँकत है, रह जा बताई थे। अरे हत्या राजू, अरे हत्या छिनारी, कितना बढ़िया माल देखत ही, देखा ही नाहीं देते है तू। अरे सरवा, अरे। बस सारे। का रे सारे, देखात नाहीं है का रे, अगवा, तब देख। अरे नहीं कि हमार बिटिया, तू हमहिन के देखाउबे, हमहिन के देखाउबे, हाँ? भाग सारे नहीं कि हमार बिटिया, ये हमहिन के देखावे। का भा बाबू, का भा? तू ना देखू है? नहीं बाबू, हम तो ना देखे। चला ठीक है बिटिया, तू ना देखू, कौनो बात नाहीं है, खिड़की बंद कइ ले। ठीक है बाबू। अरे सरवा, ओकर बपवा आइ गे, अबहे त हम पेला जाइत। डमरू बचइये क होत होए पेलइये, बजावा जात होई अब डमरू भइये, ढबढबाइ के। चली रच के इंतजार कइले, आवत होई त आवइ, नाहीं चली हमहू खाना पीना खाए के सोई। हाँ। का रे सारे, हाँ, मैं सारे हम इतना पेल गया ससुर, तू हमका बताई नहीं पाया, भाग गया यहाँ, हाँ? अरे कैसे बताई सारे, नहीं क्या हम खुदे पेला जाई। अब हम पेलिन दे भाई, भाग सारे, दौड़ाए रहा, भाग। अच्छा चल। हे रुक बे, रुक, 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 रुक। हाँ? ससुर नहीं क्या अब का भागत हा? अब वो चला गए होई, अब आराम कर रच के। सही कहा था, आराम कर ली यार। थक गए दौड़त दौड़त ना। सही कहा था। के रहन ही जेका हमरे बाबू इतना मारत रहेन हैं? आ छोड़ा जाए दे, हमसे का मतलब है के रहन के नाय। अबे तक लड़कवा फोनवा करेस नाय, कहेस थोड़ी देर में करत ही। हम इतना देर से इंतजार करत ही उनकर फोन के। कुछ देर और कैले के जान करबे करे। अब हमसे बर्दाश्त नाय होता है, चलते ही हम खुदे फोन लगावे। इनका भगवती गाड़ू हम लड़की होए काव भाव दे दिहे, तो एक आसे चढ़ गए। रुका देखी कौन काम करता है ये। जाता है, जाता है घंटी। ए, हाँ? फोन आवता है, देख के करा। अरे ससुर, तो फेसबुक वाली है। सही, सही? और का? रुक जी, उठावत ही, बतलावा जाए। उठा, उठा। हेलो। अरे राम हो, लड़कवा कितना प्यार से बोलत है। एक ही प्यार से बतिया सुनते मान ना, हमार तो गुस्सवा ही शांत हो गया। अब ऐसे प्यार से बतियाई ली। हेलो। हाँ, बोला। केस फोनवा करे कहे रहा, फोनवा नाय करे। अरे, कुछ काम करे लागे ना, यहीं से भुलाइ गए। अच्छा, अच्छा। हाँ, का करत हू? कुछ नाय, बैठी यही। अच्छा। हाँ। अच्छा, एक बात पूछी? हाँ, हाँ, पूछा, पूछा, काहे नाय? तोहार घरा कहाँ है? हमार घरा? हाँ। हमार घरा चौबेपुर गाँव के नाम सुने हैं? अरे हाँ, हाँ, चौबेपुर, ओकर जानत ही अच्छी तरीके से। हाँ, हाँ, उहे गौना है। अच्छा। अच्छा, चौबेपुर के बगलिए जौन चिलबिलहिया बगिया है, ओका जानत हो? अरे, ओका त हम अच्छे तरीके से जानी थी, जौन सड़की किनरवा है ना? हाँ। अरे, हुआँ हम छेड़ी चरावे जात रहे। अच्छा, छेड़ी चरावे? हाँ, हाँ। अच्छा, एक बात कही, बुरा त ना मनबू? नाही, नाही, काहे बुरा मानब, कहा पहिले। यही चिलबिलहिया बगिये के लगे जौन रोडिया नाई है। हाँ। वहीं चलिए उतरत का, हम तोका देखत देखे ना आई यही। अच्छा, हुआँ बगिया के लगा? हाँ। चला ठीक है, आवत ही, हमें कुछ देर लागे लेकिन। हाँ, कुछ देर लागे। हाँ, हाँ, 10 मिनट। चला ठीक है, आवा। ठीक है, ठीक है। ठीक। हे बे। हाँ? आवत है क्या? हाँ, हाँ, आवत है, इंतजार करा, मिल के चले हुए। ठीक है। अरे सरवा, हिवा आवत है रे। एक काम करा, ही तू रुका, हम जाते मिल के आइए। ससुर नहीं के, माल हमार है, मिले तू जाबे। यही रुका, 5 मिनट मिल के आवत ही। ओए हो जवानी। ई सरवा कौन मिलन करे जाता है जौन 5 मिनट में आए? रह जाए ही देखी तब। आय हाय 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 जवानी। अयो माँ। पिलाई गया सारे, और मालिश मिले जाबा। जब हमका ना लिया जाबा ना, त ऐसे ऐसे पेले जाबा। का कहत है? लागत है फिर से गले मिले के कहत बा काई? लावा मिली ले। बूची गाड़ू, अइहन गले मिले। न चिन्हत हा, न जानत हा, अइहन से गले मिले। बड़ी गड़बड़ा है ये। बस, बस। जात रहे जहाँ मूड खराब होइ गया, अब ना जाब। चढ़ जा, चढ़ जा, चढ़ जा। नहीं, नहीं, ससुर नहीं के, बहुत तेज मारेस यार। और जो मिल जाओ। नहीं, नहीं, दुई झापड़ मारेस। ससुर नहीं का, वो चला। हाँ, नहीं, रुका। हाँ। ई नाई रही यार, अभी के जान आवई। तब आई तो मारिन देहेस। हाँ? हाँ। इंतजार करे के जान आवत हो यार। करा ससुर तोरे मिले के चक्कर में करा। झुमका झुलनिया भले दे दीहा, झुमका झुलनिया भले दे दीहा, दिल ना कौन हे, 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 हे। हाँ? हाउ लड़की ये हियाँ का करे आवत है यार? एका चिन्हत है? और का ससुर अबे जन मराने ना? हाँ। यही चलतन मराने अपने से। अच्छा। और का? अरे हाँ बे, लागत तो ऐसे ही बे। बचा रहा सारे। लेकिन हियाँ का करे आवत बा? पता ना। हाँ, ई लड़कवा जौन लाल लाल कपड़वा पहिन के खड़ा है, ई कपड़वा हमका लागत है कहूँ हाले ताज में हम देखे ही, लेकिन कहाँ देखे ही? हाँ, जेका हमरे बाबू तबहिनवा मार के भगाएन है, ई कपड़वा उही के तो नाहीं लागत है। छोड़ा, जाए दे, हमसे का मतलब है, लेकिन ई फेसबुकवा वाला लड़कवा काहे तारा मुड़िए कइ खड़ा बा? जाई लगस पूछी तो। हे, हे। हाँ? हियाँ आवा। हाँ। हमका हियाँ बोलाए के बाद केस तरह मुड़ी के खड़ा है? अरे कुछ नाई, कुछ नाई। अच्छा, तू ही न हो फेसबुक वाली? हाँ, हाँ, हम ही नहीं। अच्छा। हाँ। तोसी एक बात कही? हाँ, हाँ, कहा। अच्छा, हम तोहका पसंद ही? अरे, तुमको बहुत पसंद है। अच्छा? यही बिदत मिले आए इतनी दूर। हाँ। हाँ। अच्छा, ई बतावा। हाँ? हम तोहका नीक लागत ही कि नाहीं? हाँ, हाँ, तू हमको बहुत नीक लागत हू। तब ठीक बाटे। हाँ, तब देर काहे की? एक काम करा। का? आवा चला, हम तू दुनू जने भाग के शादी कइ लेवा जाए। का कहा, इतनी जल्दी? हाँ, हाँ, हमरे माई बाबू ना हमका खातिर लड़की हेरत हन, हम बहुत जल्दी बुक होइ जाबै। तो चला शादी कइ लेवा जाए। हाँ, सही कहत है। शादी करे के लिए भले जल्दबाजी करत है, लेकिन इतना नीक लड़किया हमका ना मिले। ऐसे अच्छा है भाग के सदिये कइन लेई। का भकाऊ सोचत हू, सदिये न करबू का? नहीं, नहीं, हम कहाँ मना करे शादी न करब, चला यही लगते करब की। अच्छा? हाँ। आओ चला। का बे लौडे? हाँ? तै कहाँ पीछे पीछे आवत है? तोरे साथे चलता ही। नाही, नाही, अब तोर जरूरत नाही है, अब तै भाग जे। आए, चला राजू, लिया, चला। अरे नाही, तै जे घरे अब भाग। सुन नहीं के, अब तोहार जरूरत नाही है, हमका सबके जाए दे जहाँ जाते ही। के चला। है? अरे दोस्त है। अच्छा। हाँ। एका सार के देखा, ई सार लड़की पाए के बाद बदल गवा। रह जा ससुर, तोका कौनो कीमत पे ना, यहाँ गाँव से बहरे भागे न देबै। भागा सारे तू, अगर तोहरे माई बाबू के रास्ता में ना लिया आई ना, त आपन नाम बदल देब। भागा सारे तू। हे काका, हे। बेटवा, का भा, का भा? तहार बेटा वो लड़की लेके भागत है। का बात करे? और का? सार लड़की लेके भागत है? हाँ, हाँ, आओ, चला। रुका रहा था, बुढ़ी बुला ली। बुला। ए बुढ़िया, बुढ़िया बाहर निकल, न्याओ। का हुआ? हे काकी, आओ चला, तहार बेटा वो लड़की लेके भागत है, जल्दी चला। लड़की लेके भागत बा। दौड़ चला, दौड़ के। आओ जल्दी से। जल्दी, जल्दी आवा काका, जल्दी, जल्दी आवा। बेटवा, कहाँ बा, कहाँ बा सारू? अरे काका, तीने मोड़ वाले रास्ता पर कोई पर जाता है। ठीक है बेटवा, तो हम आगे के जा, तू की जा, पीछे के जा। ठीक है। हाँ, तू जा। जल्दी, जल्दी से आवा। का हो? अरे सरवा। का हो? का सारे बदला लेते का? और का? अरे यार भैया, जाए दे हमका, सदिये कइ ले, तोहरो सेटिंग कराई दे। नहीं, नहीं, तू बहकावत हा। ए कक्का, ए। अरे चुप सारे। बेटवा, का भा, का भा? ई सरवा हमका बहकावत है। अरे सारे, लड़की लेके भागा थे, ऊपर से बहकावत है। हियाँ आओ, छिनरा साले, हियाँ आओ। हाँ? हियाँ आओ, तो प्यार भूत चढ़ा बा। अरे नाही बाबू, नाही बाबू, अरे बाबू छोड़ दे बाबू। बाबू हम इनसे बहुत प्यार करी तो बाबू, इन्हन के साथे शादी करबै। अच्छा, इनसे प्यार करता हो तू? हाँ, हाँ। अरे भूत चढ़ा प्यार के? नाही बाबू, हम इनसे बहुत प्यार करी तो ना हमसे बहुत प्यार करत हिन, वो हमरे खातिर जान दे सकत हिन। जान दे दे? हाँ। देवाऊ? हाँ? देवाऊ? जनवा देवाऊ? अरे बाबू, जनवा दे देही त कैसे बियाहवा होए, हाँ? बाबू, मान जा, हमार सदियन इनकरे सथवा कराई दे। ओइसे बाबू, तू लड़की हेरत है हमार बियाहवा करावे खातिर, एसे भले इनहन के सथवा कराई दे, तोहका बनाए खियाए पियाए। अच्छा, हमार गोड़ो दबाए? हाँ, हाँ बाबू, तोहार गोड़ो दबाए। ठीक बा, जे इनका इनकरे घरे छोड़ के आओ, तब इनकरे बाप से बात कर, तब तोर शादी होए। तो ठीक। कराओ, ठीक है? ठीक है बाबू। हाँ, जे। आओ चलो, तोको तोरे घरे छोड़ी आई। हे भैया। हाँ? यार चला, चला तुहूँ। नहीं भाई, हम ना जाबै। अरे यार भैया, सथवा चला, चला यार। यार वही भाई, हम मार खा रहे, हम जाबो अब ना, ना। अरे यार भैया, दोस्त आ यार, चला, चला, दुरिये से छोड़ के चला आओ। दुरिये से उबा? हाँ। चला ठीक है, हम दुरिये रहबै। हाँ, हाँ, ठीक है, आओ, चला। चला। चला।